हे, रुका, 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 मैं फायर कर देब भाई हम। का भैया, तू तो जब देखा फायर ही करत रहा था। अरे सुना। सुनावा। लबलबा के तो चला चलता है दूसरे के दुआरे, लेकिन तोको कुछ पता है विधायक जी कि कौन अब तोहार चुनाव चिन्हवा बाटे? सब पता बाटे। का चुनाव है? चिन्ह अबे ना मिला बा। नारा सिर्फ तोका समाजवादी पार्टी जिंदाबाद लगावे के बा, बता देते हैं। साहब, अब्बे बदमाशी देखत है, भाई, ज्यादा करबे तो कहीं मारबो करब। का यार, हमका मार दे तब तुसे बोलबे, के खातिर तोका सही लिया आए। मारब उलट गया बस सब से। ए, विधायकवा, तो ज्यादा मूड खराब करते हैं भाई, तो कहीं मारे ओरे लागब। रामलाल, अपने भाई के समझाई ला, नहीं देखा था 24 घंटा हमारा एकदम लोड चल दिया, अब सिर्फ हटके दबे। अगर तोका दोनों भाई के 500-500 कमाए का है ना, तो कह दे अपन मुंह बंद करे रहे। ए श्यामलाल, चुप रह बे, चल। 500 रुपये कमाए का है, सीधे सीधे चला, चला। चला। आजाद बैंड पार्टी जिंदाबाद। आजाद बैंड पार्टी जिंदाबाद। कौन नारा लगावत हा तू? का बा विधायक साहब? नारा तो भाई का बताए रहे तोका? का बताए रहे? समाजवादी पार्टी बताए रहे तोका। अरे हम तो या सुने कौनो बारात ना लइ जाता है तू। बात तो सही कहत बाटे, हम तो सुने कि जौन है आजाद बैंड पार्टी। ना, ई गलत सुने तू, समाजवादी पार्टी। चला, चला। चला, चला। नारा लगावत जाब। भारत माता की जय। माता पिता की जय। यार, ई का नारा लगावत हा तू? तोका जब से देखा तो ये उल्टा सीधा नारा लगावत हा तू। उपे है, तू उपे बाटे। अरे का बताई अब। चला ठीक बा, वो बढ़िया डायलॉग मारत रहा, हम कहे मौत उठी मार देई। बढ़िया मारत रहन हो। चलते भौजी से कह दे, विधायक आवत ना, पानी वानी की व्यवस्था करे रहे, अब की बार कॉलोनी लेबे। हे भौजी, हे भौजी, वो विधायक आवत है, वाह। आवत विधायक जौन वोट लेके रहा, तबे आवत थिन ना, बैठा तू भैया ता। आवत, आवत, उनका गिरा के मारा जाए दोनों जने, हाँ? ठीक। जवन हम कहब, वो तू करा। ठीक। हाँ, बैठा रहा। का तो का विधायक जी? हाँ? जौने गउँवा में चलता है, एमन कै वोट मिल सकत तोका? अब देखा, जैसे घरे का आदमी देखाएं, जैसे पसंद करें। लेकिन हम सुने ही विधायक जी ना, यह गउँवा में गुंडी गोंडा बहुत भरा है। अइहे होइहे, अपने घरे के होइहे, हमका तोका थोड़ी कुछ करिहे। हाँ, तो चला हिसाब से वोट मांग ले। हाँ, हाँ। जान ले, हाथे जोड़े हमन काम चले के बा। तो हबे यार। हाँ। का तो यार रामलाल बोलाओ, देखा घर में केउ बा इनकरे। गरम के बाटे? भैया, हाँ? जा कुर्सी के दे, विधायक आए यहाँ। जा, जा। उनसे बाद हम मिलब। ये विधायक जी, इन्ने साइन रोज पहुंचा रहा थे। ला विधायक जी बैठा। तू का जल्दी आ, लाई आ, हमरे खातिर तू का बैठ जाता है, नशेड़ी साले। बैठ के का? देखा था बंदूकिया? अरे यार, ना जानते हैं। छोटकऊ के बुलाओ, पूछा उनसे, घरे वाले के बाटन कि ना? ए छोटकऊ, आवा हो, विधायक जी बुलावा था। का भा? अरे हम कहते ही घर में केउ मलकिन पुरकिन हो तो नहीं भेजा? बाटे ना हमारे भौजी, जाते भेजे। हाँ, जा भेजा तो। भौजी तोका बुलावत है। उनका भेज दे, घर में नाश्ता पानी बना है, उनका भेज दे, चला। ठीक है। विधायक जी तोका भौजी अंदर बुलावत है। रुका, हम चलता है। ए, कहाँ रामलाल तू लबलबाना है? तोका 500 रुपया अपन लेगा कि ना दिहाड़ी? हाँ, 500 लेगा है। हाँ, तो विधायक जी बुलाओ, तो हाँ, विधायक जी जाइए। जय विधायक जी। चला आओ। नमस्ते मलकिन। नमस्ते, नमस्ते। अब के मऊ खड़ा है, ऑटो मऊ ध्यान दो। हाँ, ठीक है, ऑटो देबे दे। चला अंदर में नाश्ता पानी बनाए ही विधायक। चला। चला। का बनाए बाटी? रुको जरा, सबर करो। अरे मोरे माई हो, बहुत मार मारे बा मेहरारू इनका यार। एकदम पूरा चला लायक ना छोड़े बाटे। कैसे चली हम यार? ऐसे ऐसे मार मारे बा, ना चले लायक बा, ना देखावे लायक बा, ना बतावे लायक रह गई बाटे। विधायक, कहाँ चला गए यार विधायक, देखत नाहीं ना। बगलिए खड़ा है यार तोरे। अरे यार, तू विधायक जी है। ए रामलाल, हाँ। तनी इनका 2 रुपया दा, खुल्ले हटाई तो हियाँ से। अरे यार, तोरे साथ तो काम करता ही, कहाँ खुल्ला लीन है? अरे यार, हम विधायक है, हमका मार मार के इस हालत कर दी नहीं हमारे। देखा था बंदूकिया, लोड हमेशा 24 घंटा रहा है। तार वर्दी उतरवा देबो, हमका मार मार के ऐसी हालत कर डाले हैं मेहरारू। हाँ यार, चौकीदार हैं, विधायक हबे हैं। कहो विधायक जी के साथे ऐसे होई गया? होई गया, अब मेहरारू के ऊपर हाथ ना उठा सकत रहे। प्रशासन टाइट है, देखत ना यार ना। होई बरे तो यार, चौकीदार, हाँ। अपने सब भाग क्या ना, अपने सब मार खाए होई। हाँ, सही कहा था। हाँ, चला। तो रुका, ए, रुका। का भा? इन्ने के पैसवा के दे? अउ का बा, पहले हमारा इलाज कैसे हो, एका सोचा। अरे इलाज के मारा गोली एन्ने के जौन दिहड़िया पे लिया है, एन्ने के पैसवा के दे हो? एन्ने के मार।